निमरुआ, त कैरियर खींचबे। हाँ, ठीक है, चला। अबे केका लूटे, एमा भूसा है बे। तोरे बुढ़उए का। बे तोरे मइया का पाए लागी ससुर के नाती। अबे का लाया है? अबे साले ढूढ़ी आ। साले एका देख पहले, एका देख, का आई? मार दे, पूरा मार दे, का मार दे, बताओ तो। आई बतावा ले राम कुमार, ई कोटा में 20 रुपया रख के रहे, पता ना कवन निकाल ले। ये बिट्टी हियाँ आता। का बाटे बाबू? का ते बिटिया, यही कोटवा में जौन 20 रुपया रखे रहे है, के निकारी जाना तू? उ तो हम चाय पीबे ना, नमकीन मंगा ली। बस, ये तहार सब जने खान भरे जीव है। अब बताओ, 20 रुपये रखे रहे, हम कहे जात है बिटिया खिया खिचड़ी लेके, आवत की गवहिया 20 रुपये बिदाई दे दे। अब चली, 500-500 वाली नोट रखे है, दू ठे 1000 रुपये, अब वो 500 रुपये चली बिदाई दे गवहिया खान। तहार सब जने तनी के बात सबर ना हो, देखबू न छुट्टा पैसा तुरंत भाग जाबू दौड़े दुकानी पे। और एक चीज। हाँ। जात है बिटिया के हम खिचड़ी लेके, और घरे दुआरे रहू, और देखू नहीं चली जाके अखियाँ बैठ के चार गाल बतलाए, ये सब कुछ न करू बिटिया। घरे देखू, अपन मुहारत वहारत सब बंद करे रहू, और जौन गाय भैंस बाटे इनका सब देखे रहू, ठीक है? इतना देखभाल करबे करब बाबू, लड़का ना लाग है जितना बतावत हा। अरे हाँ, लड़का ना लाग बाटू, ऐसन तो रहू। एक दिन का चला गए अपने बहिनी किए, दुआरे पास से चेनिन खोल लइ गए। कतो जो ना भाई खोल लइ गए, बताओ 50-60 हजार रुपये नुकसान होइ गए हमारे। चलो ठीक है, देखे रहबे। हाँ, देखे रहो बिटिया, हम देखा भाई जाते लौटब, लौटब नहीं भियाने आओ, ठीक है? ठीक है बाबू, नमकीन ले आया फिर, हाँ? चला ठीक है, सब जनी खान भरे जीभिन भरा, बिना इनका चाटे पोछे चाही, सवेरे चाय के साथे। और हमार सबके जमाने रहने, दतुन करी कलेवे मिलत रहने, खाए तब जो ना काम करी। क्या बताई भगवान, चलते ही पूरा रखे रहे 20 रुपया, हम कहे जो ना ते साइकिल अगर रास्ता भी रास्ता में कतौ पंचर होत बनवाए ले। एकर तोरावे में बड़ा कष्ट होए। टायर पंचर हो जाए, पैदल ही चला जाए। ए, सुना ता? का बा? एका सब रहा दे करे का। काहे रहे दी? अबे तक हमरे कनवा के लगा बैठ के काव, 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 काव लगाए रहू किलाटिया खान। कि सब तो ऊपरी रख उठती है, मचाना बन जाता है, हमारे ऊपरी नहीं रखी जाती है, ऊपरी भीज जाए, खाना कैसे बनाऊ? अब कहती है का रहे दी करे क्या? हाँ, एक रहा दे करे का, चाहे ऊपरी रखी जाए, चाहे ना रखी जाए, ठीक बा? काव, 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 काव के जो भी आले हमार। हमरे बाबू आवत बाटे खिचड़ी लेके। खिचड़ी लेके आवत, हाँ? हाँ। और सुन ले एक बात, रोज पी के टल्ली भरात है, और आज पिया जी, काहे से हमरे नहीं और ले जनते ना कि तू पियत है। अरे हाँ, चला ठीक है, यार तू हमका समझावे, हम इतना रद्दी ना बाटे कि रिश्तेदार के सामने पी के टल्ली रहबे। ताहा कोनो भरोसा ना रहा, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक है, जा। अब काम बनी गया। ससुरारी से हमरे आवत यह खिचड़ी, और एका घरे पहुँचे न देई, जुगाड़ लगाए देई, कुछ न कुछ काम बन जाए। हाँ बे, लहाए तो। ए भगत, ए निमरू। का भो? यार, तुसे हियाँ का करता है यार? बहुत बड़ी बात हुई गया है। का भा हो? असल में यार, हमरे ससुरारी से आवत यह खिचड़ी। अरे, मैं खुशी हो चाहे का, बहुत बड़ी बात होई। अबे साले, कहत रहा पार्टी के व्यवस्था होई चाहिए ना, वह खिचड़िया जौन हमरे ससुर जी लेके आवत है ना, ओका हमरे घर तक पहुँचे जिन दे। कौनो भी बात हो जाए, चाहे लड़ाई झगड़ा, चाहे जैसे भी हो जाए, ओका तुसे गायब कर द्या, वही की पार्टी होई जे। ठीक है, होई जे। हाँ, और एक काम करा। और जरूरत पड़े ना, हाँ। खफो कर दे पर बुढ़ऊ का। अरे यार, पगला क्या है कहा? सुबेरे भाग के हमका होमुर जाए पड़े फिर। अरे पार्टी तुसे अकेले अकेले कर लेबे। अरे यार, वो तगड़ा है, पटला तू नहीं छोड़ पाए तो। अरे यार, हम दिमाग देता ही ना। हाँ, बतावा। एकदम। अरे, ऐसे तो है कल्लू ना नाम है भैया। हाँ, तो बस फटाफट निकल ले और रास्ते में काम सही कर दे। ठीक है, चल बे, एका हमरे घरे इधर रख दे। रख के आओ जल्दी, हमका मिल। हाँ, हाँ, जल्दी जा। केस बाबू, बहुत परेशान लागत बाटे? का बताई बिटिया? हाँ, हमरे ससुर जी तो पहुँच गएन। ई साला भगतवा हमका लागत काम नाय करिस। रुका, एका फोन लगाई, बताई भाई। हेलो। हाँ, हेलो, बोला। का रे भगतवा साले, तोहका जौन काम करे रहे, करे नाय का रे? काम होइ गया है। काम होइ गया है? हाँ, वही पियरा खेत तक ले आओ, मिला। चला ठीक है, काम होइ गया है। ससुर जी हमरे घरा बाटेन। अब समझ में आय, गठरी उठरी नाय देखाती है। एक काम करा निमरू, तू लइ जा गठरी बेच ला, हम लइ जाई साइकिल बेच ली, दुनो जने काम होइ जाए। कलुआ का देवे फिर? कलुआ के ओकरा ससुरारी घुघरी रही, ओका पार्टी दे दीन जाए मिलाई, होइ जाए काम। आइ गे भाई। अरे यार भैया, तोहिन के लगत रहे, कल्लू चला बेची जाए। अरे यार, पगलाइ गया है का? साइकिल पे लदी लदान गठरी लइके जौनी की जाब्या, सब देख जइहें और पकड़ाए पुकड़ाए जाबा तो दिक्कत होइ जे। सही कहत है। हम बताई जुगाड़। काव? हम लइ जात ही एका गठरी बनवारी खियाँ बेचे, और तू लइ जा साइकिल कबाड़ी खियाँ बेचे। देखा भाई, हम कबाड़ी के लइ जा बेचे चले, लेकिन तू बनवारी खियाँ जिन लइ जा। काहे के बे? ओ यार, पैसा 2-3 दिन लगाए देती देम। ए, पन्नो खियाँ बेचे, उ नगद दे। अरे यार, चला पन्ने खियाँ बेच देते। हे, निमरुआ, त कैरियर खींच बे। हाँ, ठीक है, चला। कहत रहे तोसी न उठे ना, साइकिल से ले चला। अबे साले, साइकिल से ले जाए वाली बात नाहीं न बे। तो? एका पहले खोल के देख। उठत है ये ना, ना ससुर के नाती, बताओ नहीं कबोधन। बहुत हल्की है बे। खोला का वह है? चावल होए हमका लागत रहन। अबे साले का बताई हम। अबे केका लूटे, एमा भूसा है बे। तोरे बुढ़उए का? बे तोरे मइया का पाए लागी ससुर के नाती, हमरे बुढ़ऊ हमरे घरे पहुँचा बाटेन। साले नइके भूसा कूना लूटे बाटी सब जनी। अरे तो यार बुढ़उए रहा ना, हमका का पता तोरे बुढ़ऊ हन कि नहीं हन। बतावा ले, ये तरा बाटू, हरी पढ़ावत। मारे जी ना ठीक होए ना, बता देते ही। का ना ठीक होए? सारे तोका से के एक काम दीन है, उहौ नाई कह पाऊ, अब करू पार्टी करे रे। अरे चला ठीक है, कौनो बात ना है ना, साइकिलिया मिली बा, एके होई के पार्टी। सही कहा भैया। हाँ, सही कहा भैया, तू निमरू ज्यादा किचिर किचिर ना करा करा, बताए देते ही। अरे कौनो बुढ़वक तो लूटे, लूटे तब। साले नहीं चला जा निमरू, भूसा लाई जा अपने बोकरी खवावा भाई, हम दू जने जाता है साइकिल बेच के पार्टी कर ले। ना, ए, हम जाते हैं साइकिल बेच के आवत है, ठीक, और सामान लेके आवत है पार्टी वाला। अब तू पहले रुका, तू जा, जौन तोरे बुढ़ऊ ढूढ़िया उढ़िया लाए हैं, हाँ, हाँ। खिलौना उलौना, रेड़ुआ उड़ुआ, हाँ, हाँ। लावा ही बहाना खाए लिए मौत बे। हाँ, का करे, तोका से खवाई बताए बैठा है तू से? तो जा, ठीक है, अभी ना हम तो चली हो, पार्टी कर ले, चला। साले, रुक, साइकिल। नहीं, नहीं, जा, तू ढूंढी खा, बस तिलवा खा। साइकिल ही पियरा में दिया मूंद, समझत है कि ना? अब आओ, चला हमरे साथे, और ढूंढी हम सरकाए दी, फट से खा लीजिए, तबे का बेचा जाए। चला, ठीक है। जाई, धराई, हमार पकड़ो, कोरावत यहाँ का खवा दिया। ए साले, नहीं के तोहार बोकरी कोरावत यहाँ तो भूसा खाओगे का नान के लगे? दोनों मिला के खवाओगे। ए साले, का बताई, अब भाई कुछ न जाए कतौ। एक काम करा, एका दुइनो लाई चला, टेढ़ू काका के पियरा मूंद दीन जाए। हाँ, तो यही मूंद दी ना, पियरा तो हवा। अबे साले, एकदम बौखला यहाँ का, ये हमार सारे मुनबे देखाता है। छोट छोट पियरा है, बड़ी पियरा मूंद जाए। हाँ, सही कहा कर लो, चला। एक काम करा, तू से एका मून के जा, अब आवा। कहाँ मिलबे? अरे वो नहीं, झगरू काका के पिछोरवा। चला ठीक है, जा। हाँ, अपने अड्डा पर। और सही से काम करा, अब की अगर केहू देखिस मुँह न तो माना तो माल मिला ना तो फिर जान ले लाते न मुक्का मारब दुइनो जन। ई मिनट कहता ही हम जाई बेचे आई तब जान तो आई। नहीं बेचा ना यार, पकड़ पुकड़ जाबे दिक्कत होई, पकड़ा जाबे ओस रहे ना, 2-4 दिन बाद एक दई दिन जाए यार, 2-4 दिन माल रोक के रखे चाही। चला ठीक है, हम जानते तोका विश्वास हमरे सब ऊपर ना है। अबे यार विश्वास के बात करता है यार, तो हाँ कसम खा ली। हमारे ना कसम खाना ठीक होए ना बता देते ही। ए, हरदम यार उहे बात करत है, लेके जा जल्दी, कसम खा खा हमार हाइट कम होई। जाने बाबू। हाँ बिटिया। आज तोरे मनपसंद खाना चलते ही बनावे, सेमी के भरता और बजड़ी की रोटी। अरे बिटिया, का परेशान होत या फालतू में, जौने बनाए दे तू वही खाई ले हम। हेमन परेशान होए वाली कौन बात बा? का रोज रोज हमरे खियाँ आवत है? नमस्ते ससुर जी। नमस्ते भैया, नमस्ते। कहाँ रहे यार, इतनी देर आए हो गया, दिखाने ना आए। अरे, आप तो हम जौन आटा इंतजार करत रहे ही। इंतजार का मतलब? अरे, वो कहे के मतलब इंतजार करवावत रहे। अरे, गमहिया देखा, अब गोल गोल घुमावत रहा, साफ साफ बतावा राजू। अरे, साफ साफ का बताई, पता लाग है कि आवत हाँ, तो हम कहे जौन आटे अब उनके बेरे कुछ व्यवस्था कई दे यार। अरे भैया, परेशान ना हुआ, जानता है। परेशान हम नाहीं होत ही, परेशान तो आप होइ गए। हम कहते का जरूरत है ई सब लइके आवे का? अब ले आए होबे 40-50 किलो चाउर तो जरूरे होए। हाँ बेटवा, जानता है, एमा परेशानी वाली का बात है भैया? जानता ही अपने खिया के रीत रिवाज यह चली आवत है। अब हमरे बाप रहेन तो उनहु जौन आटे अपने बिटिया खिया पहुँचावत रहेन। वैसे जौन हमहू सब है भैया, जानता है। अरे हम कहत हई, उ ढोंढ़ी तिलवा लाए हैं कि ना? और का, तू ये पूछे बैठे बाटे कि टोनी मारे बैठे बाटे, आय? अरे टोनी मार दी हो, हम मार दी, तोरे सामने टोनी मार दे, ऐसे हमार औकातिन नाई बा कि हम तोरे सामने टोनी मार दी। तू का खोद खोद पूछता बाटे, चाहे 50 किलो लाया, चाहे 40 किलो लाया, तोसे का मतलब बा? नहीं, मतलब कुछ नाई बा। देखा, गलत हमका ना समझा ना, हम गलत हइये ही। आज तक गलत कबो केहू पाए न होबे। नहीं, नहीं भैया, ऐसे भगवान तोका सबका बनाए रहे, यहाँ पर जहाँ रहा खात कमात है, बस ये हम भगवान से रोज सबेरे उठी तो मांगी थी। लेकिन गठरिया देखात नाहीं ना। अरे, ओका अंदरवा रखे ही हम। अच्छा, रखी बा। अरे, हमार कहे के मतलब, कतौ अगर रख देबू तो कुकुर सुकुर फारी नहीं है, बोरी सोरी नुकसान होए, सही आ कि ना? ना। हाँ, हाँ, सही कहा है बेटवा तू। हाँ। तू ओकर चिंता ना करा, ठीक बा? कुकुर बिलार ना पाइए, मनई बच जाए बस। अच्छा, अब ढूंढी तो रखे होबू कतौ मून ऊन के, मतलब मून के रखे आ कि ना, उहो ना रख दी ना, दिक्कत होइ जाए। अरे नहीं भैया, अबे बोरिया वहीं पड़ी है, मोहरो के लगा के खोलबो ना है भगवान। अच्छा, चला ठीक है, कौनो बात नहीं ना। और तबियत सही रही है? हाँ भैया, सही नहीं है, अब जानते हैं, लौठारी शरीर ये जुकाम बुखार खांसी लगे रहत है। अब खांसी तो अउबे करे, जब बीड़ी गांजा चले तो खांसी आए, और का आए? नहीं भैया, अपने आप से ना बंद कहे, जब डॉक्टर कहे ना तुरंत बंद कर दे। कहे ना अगर जिंदगी प्यारी हो तो एकर सब चीज छोड़ दिया। अच्छा, अच्छा। ले फिर दोनों जने बतला, हम आवत ही हैं। कहाँ तू चले आए? अब यहीं बैठा तू, हम जाते खाना बनावे, ठीक बा? जब से बाबू आए बाटे, एको दाम मिले नहीं, ए दुआरे, ए दुआरे लकलका ता छुट्टी नहीं मिलत। अच्छा, चला ठीक है, जा। जब तक हम खाना बनाए, तब तक यहीं बैठे रह। बाबू के हमरे अकेले छोड़े जिन, कौनो चीज के जरूरत पड़े, केसे मंगिहैं? अरे भैया, ऐसा ना बा कि उनका कौनो चीज के जरूरत पड़े तो मांगिन न पाइहैं। चला ठीक है, जा जल्दी तैयारी बनावा, हम तैयारी बनाई। हमका लागत है ढूंढियो न खसकाए पाऊ का। तू कहाँ तही? हाँ भैया। तनी देर में आवत है यहाँ एक नंबर कई के। नहीं, जा, जा। हाँ, अगर कौनो दिक्कत हो तो ना जाई। नहीं, नहीं, कौनो दिक्कत नहीं ना भैया, जा। ठीक है। यार, आए न का यार? चला, कम से कम आज आए तो गया तू। अरे यार, यार, ये कैसे आवत है, ओका हमहीं जानता है, तो कहते खाइन खाए लाग रहा था। ढूंढिन लावा, कहाँ जाना हुआ, सोना चांदी चुराए घर से लावा। अब देखा, फालतू बोले ना, बता देता, ना देब ना कुछ भाई, एक को सब लइके चला जा। तो हमहू चला जाब, जाते साइकिल बेच के पार्टी कर लिए। अबे साले बैठ यार, तो तै साइकिल के पीछे पड़ा है। अरे बगल देखे रे साले, जल्दी जल्दी खा ले। हाँ, नहीं तो मैडम बहुत मरबो करी। अबे, का लाया है? अबे साले ढूढ़िया। साले एका देख पहले, एका देख, का आई? ये तो कैसा है बे? अबे, तो हम कहे साला, मैं दांत कहे ना, मैं बैठा था। अबे साले, हम कहे सढ़ुआइनिया बहुत ठोस ढूढ़ी बाने होए, फूटत नाई बा यार। तो लोप हो गया। का बताई यार, हम बड़े फूट गए। अबे साले, फूट गए तो खाई ले, तो का कैथे के लाला परा बाटे। ये तो जौन पहिए तौन खा दिए नहीं मरू। तब शरीर ऐसे भया है। है ना, लेके ले जा। अरे भाई, लाई जा तो यार, दोबारा फंस जा, जानता है कि नहीं? तू ढूंढी तिलवा लउबे कि ना, सीधा बतावा। ए भैया, ना ढूंढी लाए पाउब, ना तिलवा लाए पाउब, हम समझता है कि ना? मेहरारू हमरे ऊपर शंका करत है। उ तो हम जानते, तू जान के का लेके आया है, उल्लू बनावे हम करते ना। अबे साले, नहीं के झूठ ना बोलता है, तोहार कसम बे। ससुर के नाती, बार बार हमार कसम खा, तू 1 इंच हम छोट हो जाता है। छोटी नहीं तो मोटी हो जाबू। खात यहाँ सब दिन पेलिया, पेलिया हमारे बता दिया कानून। का खात है तो आज उल्टा सीधा बोलता है? का ना खाता यार? का खात है तो? का हुआ खाता है? हाँ। मैं मार दे, फूट का मार दे, का मार दे, बताओ तो। ए भैया, साइकिल, साइकिल, ए भैया, साइकिल। हाँ बे, साइकिल। अच्छा, हाँ, हाँ, पीरा खेते में बाटे, रुका कके। हाँ, चलो, ओके बेच के पटिया करी जाए। हाँ यार, पार्टी करे क्या? ना, तोका ना लिया जाब, हुआँ चलबे फिर झगड़ा करबे। ए, कैसे ना लिया जाए? ना लिया जाए। हम बताइ दे। जा बता दे, कैसे बता दे, बता दे। कैसे अरे बता दे, जा। चुप रहा यार, पूरे गाँव में बता देबे साइकिल चोराया। तू तो बता देबे ना, हम रहने। ए, हमका का बताई है, बताओ ता। अच्छा, चला, ढेर के नखरा ना पादा, चला। चुप रहा दोनों जने, चला पहले पार्टी करी जाए। लेकिन इनका समझाए तो वो झगड़ा ना करिए। अरे यार, झगड़ा ना करिए हम तो ही, चल बे। तो एक बात है, ज्यादा बोला थे कुछ। तू ना बोलते यार। अरे यार, फिर तू दूसरा शुरू हो गया। अल्लाह, यहाँ कैसा ढूंढी, ढूंढ इंतजार किन ठंडी में। अरे कैथे लाया, चला जौन बतिया ओकर तो पहले पार्टी करबू। हाँ, ताकत खाइन खाए लागे, तबे हड्डी इनका ना लिया जाओ कर यार, चाहे जा जाओ। हमरे बिना कामो ना हो पाए। अरे चला, वह निहात है, बोला ना फालतू, मुंह ना खोलवाओ, लड़े लगा। काहे लड़ली? ना लड़ा, बाबा, चलिए हम तो वो पार्टी करें। हाँ, तो चला, ऐसे पार्टी करें। चलो।